दोनों गोड़ पकड़े कर। अरे नाहीं, पहले बताओ, ई का हुआ? यही तोहार दोनों गोड़वा काटे के पड़े। अरे मोरे बाप रे, डॉक्टर साहब पगलाना का? अगर काट देबा हमार गोड़वा त हम कैसे डोला? अरे फिर से ओकर सीहैं, ओकर जौन स्क्रू ढीले ओकर कस देंगे। नाहीं, नाहीं, नकली गोड़ लगावे के पड़े। ई जानता हूँ, तोहार गोड़ खराब हो चुका बाटे। हरदम तोहार गोड़ हाथ पिरियात रहत, पता न केतना पिरियात रहत है इहाँ। बिट्टी, सही में हमार गोड़वा पिरियात, हम झूठ नाहीं बोलत ही। हाँ, सिर्फ खात कितना गुबुर गुबुर खात हो, ओकर एक दाईं नाहीं पिरियात है। अरे, त मरीज जे रहत ना, उहो के मनई खाना खियावत है, उहो बिना खाना खाए नाहीं लेटत, जानू। करत की दाईं हाथ गोड़ डोलावत की ना, तोहार पिरियाए लागत है, और ठूसत की दाईं नाहीं पूरा ते एक एक टाठी तक ठूसे लागत हो, तब ना आ जान तू। अच्छा, ई बताओ, हमका कहाँ लिया के चलता हो? तोका कहाँ लिया के चलता ही? हड्डी वाले डॉक्टर के लगे लिया के चलता ही है। का बिट्टी, तू परेशान भऊ हा? हम कहीं लिया के चली आई हूँ। परेशान नाहीं होत भौजी, हमसे देख नाहीं जात बाटे है, यही नाते। अरे आराम होइ जाए, चला घरे। नाहीं, घरे ओरे नाहीं चले के बाटे, बिना तोका आप देखाई इलाज करवाए ना, हम घरे ओरे ना जाब, जानू कि नाहीं? हरदम बैठी रहत ही, नोलरी रही है, कहीं उठत देरी ना, इनकर गोड़ हाथ पिरियाए लागे। डॉक्टर चेक करी, बढ़िया से इलाज तोहार करी है। अरे कहत ही आराम होइ जाए, परेशान जिन, चला घरे। नाहीं ना, चला चुप मार के, हम जहाँ लिया चलता हूँ, चला। आवा यार, तोहार ना रोज रोज के नौटंकी छूट जाए। अमेरिका से डॉक्टर आई है ना, जानत हुआ, तोका कुछ पता ना, तू तो दिन भर वही बेड पसरी रहत हू, बस ठूसत हू थरी के। अरे बहिनी, का लिया चलत हो बिना मतलब के तू? रहा दे, हमार ठीक होइ जाए। हे लड़की, मानत नाहीं हो तू हम। आवा पहिले, जानत हो, हड्डी वाला डॉक्टर हन, अंगुरिये तक और केहुनियो उनी ठेहुनो पूरे इलाज के अंदर खपड़ोइये तक तो है। हे बेटी, मोर बेटी, तोहरे गोड़े गिरता है, हमका जिन लिया चला, हमरे बहुत डर लागत डॉक्टर से। नहीं चला, तू खात हू बस कर तू ना। अरे आराम होइ जाए कहत ही। आराम, आराम, ऐसे कैसे मान ले, घरे चलबू ना फिर पसर जाबू। यही नाते ना माई से पैसे वैसे लेके आई है, बहकाए के लिया जाए तोका, चला। अरे सही में कहत ही, सुई लगा दे, हमरे बहुत डर लागत बाटे। नहीं चला, आवा। डॉक्टर साहब नमस्कार। हाँ नमस्कार भाई, बतावा का समस्या बा? नमस्ते। नमस्ते, नमस्ते। ये हमार बिट्टी है ना? हाँ। इनके जौन पैरों में झुनझुनी पकड़त है, ये जौन हथवा हथवा ना झुनझुनात बहुत। अच्छा, लावा देख लेत ही। जानता है? हाँ। इनके झुनझुनी वाली बीमारी पकड़ लिहे बाटे है। हाँ। हाँ, इनका ना फिजियोथेरेपी करे के पड़े। कइ दें। हाँ, नई नई मशीन आए बाटे, लगवाए बाटे, ये फिजियोथेरेपी कर देबे। महीने में तोहका चार नाई करावे पड़े फिजियोथेरेपी, तब इनका सही हो जाए झुनझुनी। नाहीं तो जानता है, बुढ़ार के ना कांपे लगी हैं, ऐसे ऐसे, ऐसे ऐसे करे लगी हैं। एक जगह दिखाए तो डॉक्टर साहब, 6 महीने दवाई चली बाटे, लेकिन आराम ना आए। अरे, सब नकली डॉक्टर रहे हैं, हमरे हियाँ अउबे नहीं करबा, ही तोहरे सब जिले में अस्पताल खोले बाटी, तोहके सब समझे में नहीं आवत बाटे। अंतः जाता, लखनऊ जाबा, बीएचयू जाबा ना, लूट लेइहैं तोहई। वहीं ना आए रहे, जौनपुर गए रहे। तो जौनपुर जाबा, इलाहाबाद जाबा, सब लूट लेइहैं। जानता, हमरी बहुत बढ़िया फिजियोथेरेपी होत है, चला इनका लेटावा, अब कह देते हैं ना, सही हो जाए। चार दाई महीने में देखावे पड़े, एकदम सही हो जाइए। सुई न लगाउबा? अरे नाही, वो मशीन आई, खाली ओकर खाली इसे डोलावे पड़त है देही पे, ठीक बा? इनकर कई महीने दवाई इलाज हो चले? एक महीने बस। अच्छा। हाँ, चला ले, चला बेडे पे, चला। चलो बेटे। चला तब। लेटाओ यहीं पे, लेटा, लेट गया। आराम से बेटे, आराम से। हाँ। और ऊपर आइए। पकड़े रहा, मशीन लावत है ना। ठीक डॉक्टर साहब, लेके आओ। एक हाथ ऐसे, ऐसे, बस। बस। अरे डॉक्टर साहब, ई का करत? हमरे गुदगुदी लागता। चुप रहो। गुदगुदी लागत हमरे। आराम से, आराम से, हो जाए। लाओ, एक और हाथ लावा। एक और। आराम से। अरे डॉक्टर साहब, हमरे गुदगुदी लागत बा। हंसा जिन भाई, मशीन ना तो ज्यादा हीट हो जाए। अच्छा। हाँ, इन्फेक्शन हो जाए ना। हाँ। आराम से, आराम से, आराम से। पकड़े रही डॉक्टर साहब ने? हाँ, पकड़े रहा, बस। जानता है? हाँ। अब इनका उतारा। रुक जाओ, आराम से, आराम से। उतारा, अब भियान फिर ले आया। हाँ। महीने में चार दाईं दिखाई देबा तो सही हो जाइए, ठीक बा? झुनझुनी खत्म हो जाए। अब आराम हो जाए बिट्टी। हाँ। ठीक? चला। चला, आओ। अब जानता है, इनका बहुत जल्दी आराम हो जाए। हाँ। हाँ। अब एक काम करा, जानता है, पैसा दे दे, ओकरे बाद जा, जा तू सब। कितना भा डॉक्टर साहब? देखा, सबको जानता है, सबसे 250 लेत ही, लेकिन तू अपन मनई बाटा, पहचान का है, 200 रुपये दे दे। 200? हाँ। डॉक्टर साहब, फिर से आवे के पड़े? हाँ, हाँ, चार दाईं खाली करा लेबू, सही हो जाए, एक महीने में चार दाईं बस। हमरे गुदगुदी लागत है। अरे, तू ही बिना तो हबे की, लाओ भैया, दा 200। लगाओ सर। छोटा नाइन का? ना, छोटा ना बाटे। चला ठीक बाटे, अबे आउबा ना, तो हम कट जाए तहार, 500 देहे बाटा है, तहार माइनस कर देब, ठीक बा? अगले हफ्ते में कौने दिन आई, तब कौने दिन बैठी अब? सोमवार का आवा। अच्छा, अच्छा। हाँ, ठीक बा, जा। चलो। जा, दवाई ववाई नहीं का खियावे के बाटे। आवा भौजी, के आवा। डॉक्टर साहब, नमस्कार। हाँ, नमस्कार। बताओ, का समस्या बा? ए, हमार भौजी यही ने, इनकर हाथ गोड़ हरदम पिरात रहत, चौबीसों घंटा। नहीं डॉक्टर साहब, हमार नाहीं पिरात, जबरदस्ती लिया के आई यही। झूठ बोलत ही, एको काम नाहीं करते, सिर्फ खात की नाहीं पिरात बस डॉक्टर साहब। ठीक बा, ठीक बाटे, सब आराम होइ जाए। देखा, इनकर जानता हूँ, हाथ गोड़ पिरात बाटे ने, तो हड्डी के डॉक्टरी आवे की है, इनका ना ओटी में लिया के चले पड़े। ई ओटी का हुआ? अरे पगला, यहू का एकदम गंवारे यहू। ओटीपी के जौन मोबाइल के जा दूसरे मोबाइल पे उघै गया, डॉक्टर साहब कहा। हाँ, हाँ, बहुत सही समझत बाटू है। हम लिया चलो, हम जाँच होए इनका, ठीक बा, चला। पढ़े लिखे हैं ही नहीं ना, आवा। चला। झूठा परेशान होता ही। बोला बा, ए, बोला बा पहले। बोला बा। बोला। रुका, पहले एका लगावे दे, जौने सुन्न करे तहा दे। सुन्न कई देत, कैसे हम खा पियब? अरे, 1-2 घंटा में सही होइ जाबू। एका टाठी ठूसत रहत हिन, इनका डॉक्टर साहब ना दू चार टाँका ना उ जीभी मार दिहे। हाँ, बोला ज्यादा ही ने। अरे, तू सोचा तो हम ना जी मर जाई। अरे। चुप रहा है, बोला जिन ज्यादा। का गोड़वा में करता हा? गोड़वा तहार पिरात है ना, ओका चेक करत ही है। देखा, जानता हूँ, एंकर गोड़ ना लागत बाटे दुनो खराब हो चुका बा। तब डॉक्टर साहब का करबा तब? ऑपरेशन करे के पड़े, और का करे के पड़े? ना जानता हूँ, बाद में चल फिर ना पाई हैं। ठीक बाटे डॉक्टर साहब, हम वहीं कह दे। हाँ, तू सब यहीं रुकी रहा, हम लेके आवत ही अपन औजार। ठीक बा, ठीक बा, ठीक डॉक्टर साहब। ई का हुआ? चमटी उमटी के सहाय? अरे, इलाज होए, ओलरा पहले चुप मार के तू। डॉक्टर साहब, एकर जुबान सीधी है, बस दू टाँका भुलाए जन हूँ मार दी है। इनको ओलारा बस, दोनों गोड़ पकड़ा इनकर। ओलार तो उनका। अरे नहीं, पहले बताओ, ई का हुआ? यही तहा दोनों गोड़वा काटे के पड़े। अरे मोरे बाप रे, डॉक्टर साहब पगला ना का? अगर काट देबा हमार गोड़वा तो हम कैसे डोला? अरे फिर से ओकर सीहे, ओकर जौन स्क्रू ढीले ओकर कस देंगे। नहीं, नहीं, नकली गोड़ लगावे के पड़े। ई जानता हूँ, तहार गोड़ खराब हो चुका बाटे दोनों। अरे डॉक्टर साहब, हम पगलान यही है, नखड़ा की रहे कामे काजे खातिर। हम सोचत रहे कि हमें जौन काम न करे के पड़े। देखा डॉक्टर, हम आई है, नखड़ा नाई के बाटू, हमें सब पता, हम जाँचे ही है, तहार गोड़ खराब भा बाटे है। अरे, ई जहरी चाहे जवन करावा। जहरी बनाओ जो नखड़ा करत करना, पूरा इनकर गोड़ में उ होई गे, केन्ना मार के बा। तू पकड़ा पहले गोड़, हम बतावत ही, पकड़ा। नहीं डॉक्टर साहब, हम ना कहब। अरे, अरे। अरे, हे, हे। हम ना कहब। गजब मनई लिया क्या? हो जा, उनका पकड़ के लेके आवा। ठीक बाटे डॉक्टर साहब, लावत है। एक एक मनई आई जात बाटे हैं डॉक्टरी में। बाबू आवा। आ गए, आ गए। डॉक्टर साहब नमस्कार। हाँ नमस्कार, बतावा। कहा थे मेरे बाबू बहुत खराब हो गए हैं। का भा हो? बताओ बाबू का भा तोरे? देखत आया, हथवा हथवा ना गाड़ी चलाई ले, जिससे हिलत रहा, जिससे तो अपने आप हौकाई गया था, ये बंद ही नहीं होत। अरे यार। खानवा खाए लगे ना तो कवरवे गिर पड़त है। बड़ा भारी बीमारी होई भाई तोहरे, लागत के तोहरे अंदर चाबी डाल दे बाटे, चालू कर दे बाटे, हिलत बाटा है। हम नाय हथवा देखा या हम थोड़ी हिलते देखा। हाँ, अरे यार भाई, इनके जानता है, बहुत तगड़ी बीमारी पकड़े बाटे है। जानता डॉक्टर साहब, हम बाबू मेरे गाड़ी चलाओ तो हम सोची ना ऐसे उड़ाए दे, बदलवा ना चला जाए लेके। अरे जब हाथ हिले बाटे, एक्सीलेटर अपने आप हिलावे करे। उठवाए ऐसे, ऐसे हम सोचे कम करी, ज्यादा होई गए। हाँ डॉक्टर साहब, बताओ कौन दिक्कत बा इनकरे? अरे बहुत भारी दिक्कत बा इनका, लेटाओ पहले बेडे पे, यार चला। बेडे पे? हाँ, हाँ, लेटाओ, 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 चला तो। चला बाबू। आओ। लेटा चाचा, चाचा ही लेट जा। हाँ, हाँ, हाँ। अरे ये तो इतना ऊंचे चढ़ावा था, देखा था, हाँ, तो इसी ने काम कर तो जूता निकाल ले। अरे बाबू जल्दी करा ना, देखा बेटा। रुको, मशीन लावत है। देखा मशीन, मशीन लावा जल्दी। हाँ बाबू। ला, पकड़ा एक सेट करा तो को, सबको लगा दे इसे। वो लगा दे पेट ऑटो में? हाँ, हाँ, लगावा यार। लावा। हाथे में लगावा इनके। जैसे हो ठीक है, चाहिए। बाबू जानता है, तोरे करंट कुल लगावा जाता है। करंट? हाँ। ठीक हो, चाहे करंट लगाओ, चाहे पावर हाउस लगाओ, इससे मतलब नहीं। एक बार। हाँ। अरे यार, का मारा था चाचा? हिले तो हम का करे लग गए। अरे लगे डॉक्टर साहब यार, देखना है का पता है बाबू खा। अरे यार, ये तो मार दे, यहीं लागत बाटे, ये रुका रहा। बस, बस। ऐसे रुका रहा, अब तो चल तो हथवा अपने। रुका। बस, देखा आराम होता है? बाबू? हाँ, हल्का हल्का होत बा। बाटा ना? हाँ, हाँ, बाटी, मरा नहीं। सुना? तो बाबू मनावत है का मर जाई? नहीं। देखा भैया, इनका जानता है, एक महीने लगातार एक सेट करावे पड़े मशीन, जाना। ई मशीनिये? और का, नाहीं तो मोटरसाइकिल चलावत ना, कहता हूँ ना, ऐसे सीधा चला जाइए वहाँ ऊपर लेके। ऐसे मशीनिये बांध, हम ले जाई घरे। अरे नाही भैया, मशीन और पेशेंट है, सबके देखे के बाटे है। हमका देखबे, दुनिया के देखत है। रुको, एक मशीन और लगा के सेट कर देता हर। हाँ, लगावा, जल्दी जल्दी ठीक हो जाए, गाड़ी चलावे जाए। हाँ, डॉक्टर साहब, जल्दी जल्दी करा। पकड़ा एका। काहे के मुड़े रखे बे? नाही, ऐसे ले रहा। अच्छा। ये सब बढ़िया इलाज होता है। हमरे यहाँ जौन इलाज हो जाए ना, ये पूरा अपने यूपी में ना पाउबा इलाज। ई का करता है? जौन झुनझुनी आवत है, एकर हाथ कांपत है ना, सही हो जाए अब भाई। हाँ, अब सही हो एक मजे के। हाँ, सही हो गया? आप सही बा, हमेशा सही रहे तब जाना। हाँ, तो ऐसे सही कह रहा, तुम्हारे लगा दिए एक हाथ हमारे, लाओ भैया। हिल तरह हम का जान के मारे हैं। बाबू उठाइए अब। हाँ, अब निकाल दो, मशीन निकाला। फिर नहीं ले लिया गई। देखा, चपक गई इनको। नहीं, नहीं, अब हिले ना, अब ध्यान फिर आया। ला, ला, पकड़ा। तब तो इस रोज बोला, बोला, खूब पैसा ऐंठबा। अरे भैया, तोका आराम हो चाहे, बस ऐसे हाथों हिलावत रहो जनरेटर है। बाबू का तनिया। हाँ। उठी। उठ जा, उठ के आवा। चलो। उठ के आवा। हाँ, सही में आराम होई हो, मजे की तो। ये हाथों काम करे, चला गाड़ी चलाई। गाड़ी ना चला तो गया। तब? डॉक्टर साहब, गाड़ी चलाओ इनका ना। गाड़ी जिन चलाओ यार, कब तहार एक्सीलेटर हौकाई जाए हाथे वाला, के जानत बा है? अब पैसे ले के था कि अब गाड़ी फिर गड़बड़ाई है? नाही, अबे इलाज कराए ले एक महीने, ओकरे बाद तो चलाए गाड़ी, ठीक बा? गाड़ी तू चलाया हो? हाँ बाबू, हम चलाब गाड़ी। सीखे है? अरे बाबू, चलाओ, जनते ही हम गियर सेयर नहीं होता है। हाँ, तब तो चलाए। ठीक बा, चला आवा, आवा, काउंटर पे आवा। चला। चला बाबू। आवा। आवा, आवा चाचा। बाबू आवा। अब बताओ, दवाई ववाई देबा? देखा, दवाई ना दिया जाए, तोहार ऐसे इलाज होए एक महीने। हाँ। एक महीने में एकदम जानता है, तूफान मेल हो जाबा तो। हाँ, तूफान न बनावा, गाड़ी चलाई ले बस। गाड़ी चलाई लेबा, जानता है, दारू तो नहीं पीता ना? नहीं। हाँ, पिया जे, नहीं कब एक्सीलेटर तार हाथ चालू हो जाए, केउ जान ना पाए। नहीं, पीत नहीं। हाँ, ठीक बाटे भैया, जानता है, 200 रुपये दे दे। 200 रुपये? हाँ। बाबू, निकाला करेंसी हुए। करेंसी हुए, अपना ना कमा धमाता, बबू चूसे। बाबू, तू जब तक है, हमें कोनो दिक्कत ना आए। ला। चला ठीक बाटे, भियान भैया फिर आ जाए ना दोपहरे ले। हाँ, डॉक्टर साहब, जोन 20 रुपये इहो दे हम मैं। अरे नाही यार, एक तो इससे कम देहे बाटा है, बतावा था कहानी। चला जा, ठीक है। भियान आ जाए समय से। हाँ, ठीक बाबू, चला। जा। आओ।